बस अर्पिता, बस। दोस्त दोस्त से रहा बस, दिमाग ना खराब करा हमार, समझे कि नहीं? दिमाग तू जिन खराब करा, समझे ना? दिमाग तू सबके खराब करे, हम तहार खराब करे बाटी? बस। बस वो समझ, ये आपन आर्मीगिरी उठा तका, ठीक है, मुंबई मा, और देहात में तहार गिरी चले ना। बहुत बोल लिहू तू। बहुत बोल लिहा तू। हाँ। हम कतौ न जाब, बस हाथ छोड़ा, हम चुपचाप हमरे साथे चला। हम कतौ न जाब। नहीं तोका उठा के लेके चलब लखनऊ सीधा, समझे दिया? हम पकड़ा फ्लाइट और 2 घंटा पहुंच जा मुंबई ना, तब तक लखनऊ लेके जाइए हमका ये। हो, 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 धड़के करेजा हमर तोहरे ही नाम से, तोहरा के मंगले बानी हम त भगवान से। तोहरे सहारा बाटे दिल्ली बेचारा, देखतानी आके धन भइनी तोहरा के पाके। हाय, कहतानी किरिया ई खाके। और बाकी सब ठीक है? हाँ, एकदम बढ़िया है सब। अर्पिता कहाँ पर है? अर्पिता आहे, घरे में है। अर्पिता के जौन है, बुलावत है, हाँ? ठीक है, ठीक है। अरे अर्पिता। हाँ भैया। वो अर्पित आए हैं, जो बचपन में तुम्हारे साथ खेलते थे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अरे अर्पित, हाँ। हाँ, अर्पिता। कैसे हो अर्पित? मैं ठीक हूँ। चलो, और बताओ। बाकी सब ठीक है, तुम कैसे हो? ठीक है, हम भी। अपना बताओ। कल आया मैं। अच्छा, इमरजेंसी में ना? हाँ, इमरजेंसी में आया हूँ। अच्छा। और बस बहुत जल्द मुंबई निकल जाऊँगा। क्यों, इतनी जल्दी? काम ही ऐसा कुछ है, तो अच्छा। मैं सोचा आप लोग से मुलाकात कर लूँ। अच्छा किया आप जो मुलाकात कर लिए। छुट्टी में आए हो? हाँ, छुट्टी लेकर आया हूँ। अच्छा, और बताओ, आजकल क्या चल रहा है? बस ठीक है। अब कल ही मुंबई से आया। अच्छा। तो मैं सोचा आप लोगों से मुलाकात कर लूँ। अच्छा किए। और पूरी फैमिली बढ़िया है? हाँ, बाकी सब मम्मी पापा ठीक हैं। फिर आज रुको, कहाँ जा रहे हो? नहीं, थोड़ा जल्दी में हूँ, मैं निकलूँगा, ठीक है? अच्छा। फिर दोबारा मुलाकात करने के लिए आऊँगा मैं। अच्छा, ठीक। अच्छा, ये कुछ सामान है। अच्छा। मुंबई की चॉकलेट टॉफ़ी, बहुत बेहतरीन चॉकलेट टॉफ़ी लेकर आया हूँ। अच्छा। मेरे दोस्त को काफ़ी पसंद है। अच्छा। और तुम भी खाना। ठीक है। हाँ। तो का हो अर्पित, देखा भाई, हम तोसे कुछ मंगाए रहे ना, पिछली बार आए रहे। क्या मंगाए थे? अरे यार, हम कहे रहे एक ठी इतर लेहे आया हूँ। इतर? अरे इतर लाया हूँ ना मैं, लाया हूँ, लाया हूँ, इतर। चला यार। याद रहा था, हाँ? हाँ, जरूर भाई, दिमाग में फिट करके रखा हूँ मैं। हाँ, चला बढ़िया है, हाँ? चला ठीक है। और सॉरी, आपके लिए तो मैं कुछ लेके नहीं आया। क्यों नहीं लेके आए? मुझे पता ही नहीं था कि अर्पिता इतनी बड़ी हो गई है। अच्छा। फिलहाल चॉकलेट टॉफ़ी लाया हूँ, इससे भी आप काम चला लेना, ठीक है? ठीक है। ले लीजिए। अरे यार अर्पित, खाना पीना बनवाओ तो कुछ खा लेता तो जाता। नहीं, थोड़ा जल्दी में हूँ, फिर कभी मुलाकात होगी। चलो ठीक है, लेकिन अगली बार आया ना, हाँ। खाना पीना खाए के फिर जाए के पड़े। ठीक है, ठीक है। हाँ? ठीक है, ठीक। ठीक है। अर्पिता। चल, बाय। चलो, बाय। दिल को रोका मगर दिल गया, दिल गया, रब तेरा शुक्रिया, इसको खुशी के लिए और क्या चाहिए जिंदगी के लिए, हमसफर के लिए हमसफर मिल गया। दिल को रोका मगर दिल गया, दिल गया। हो लव you, love you कही, हमके बना ला बॉडीगार्ड, ब्यूटी बनल रही। और बताओ, कैसे आना हुआ? बस, मैं सोचा आप लोगों से मुलाकात करके चलूं। अच्छा, बढ़िया किया आप। और बताओ। और बाकी सब ठीक है? बैठो, मैं नाश्ता पानी ला रही हूँ। नहीं, नाश्ता पानी नहीं चाहिए। हाँ। संजय कहाँ गए? भाई गए हैं कहीं काम से। काम से गए हैं? और बताओ। तो आप अकेली? पढ़ाई कर रहे थे, बस पढ़ते पढ़ते बोर हो गया, मैं सोची कुछ देख लूँ। और अच्छा, बताओ। अर्पिता, पढ़ाई करने के बाद क्या करोगे? अभी पढ़ाई करेंगे, फिर बाद में सोचते हैं क्या करना है, क्या नहीं। अच्छा, नहीं, मेरे कहने का मतलब ये था, शादी कब करोगे? अभी शादी नहीं करेंगे। क्यों? अभी पढ़ेंगे और अपने पैर पे खड़े होंगे तभी तो सोचेंगे ना। आप तो भाई आर्मी में हो गए हो। हाँ, हाँ। और अपने पैर पे भी खड़े हो गए हो, ठीक है, आपको क्या बात है भाई, आपको तो कुछ सोचना नहीं है, पर मेरे को भी सोचना है ना कि पढ़ाई करें अपने। सही बात है। नहीं, और बताओ। मेरे कहने का मतलब ये था, अगर कोई लड़का ढंग का मिल जाता है तो शादी कर लेना चाहिए। हाँ, अभी पढ़ रहे हैं, फिर पढ़ने के बाद सोचेंगे ना, फिर तब शादी करेंगे। अभी क्या ज़रूरत है? सही कह रही है। क्या तुम्हारी शादी तय हो गई क्या? नहीं, नहीं, नहीं। मेरी शादी तय नहीं हो गई है, लेकिन बहुत जल्द तय होने वाली है। अच्छा, कहाँ से हो रही है शादी? शादी बस, अब मुंबई में तो मुझे कोई लड़की पसंद ही नहीं है। अरे, इतना बढ़िया मुंबई शहर है, वहाँ पे नहीं मिलेगी लड़की आपको, तो कहाँ मिलेगी? नहीं मिली भाई वहाँ पर। अच्छा, मन को नहीं भाई, लड़के तो बहुत होंगी। तो आपको शादी देहात से करनी है क्या? देहात में ही करना है, और एक लड़की को देख भी चुका हूँ। अच्छा, अच्छी हो? बहुत अच्छी लड़की है। अच्छा। हाँ, बहुत सुंदर है, और वो ग्रेजुएशन कंप्लीट करने वाली है। अच्छा। बस बातचीत जारी है, लेकिन अर्पिता, मैं उसे बहुत प्यार करता हूँ। वो तुमसे करती है प्यार? यही तो पता नहीं है, मुझसे प्यार करती है कि नहीं करती है। मुझे लगता है एक तरफा प्यार लगता है। पहली मुलाकात में तो ऐसे ही होता है, जुझबी लोगों को दोनों तरफ से प्यार हो जाता है। लेकिन ठीक है, अगर उससे आपकी दूसरी बार मुलाकात होती है तो बोल दो उसको, क्या हर्ज जाता है, देख लो। वो तो ठीक है, लेकिन डर लगता है, अगर उसने ना बोल दिया ना तो मेरा दिल टूट जाएगा। अरे, ऐसे कैसे टूट जाएगा पहली मुलाकात में? पहले कह के देखो उससे, क्या कहती है। कभी कभी ऐसा होता है, लोग इनकार करने के बावजूद भी कोशिश करते हैं, हालांकि ठीक कह रही हो, मुझे लगता है उसमें तुम्हारी मदद की ज़रूरत पड़ेगी। ठीक है, मदद करेंगे। पक्का? पक्का मदद करेंगे, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, चलो, ठीक है। अच्छा। हाँ। अर्पिता, फिर मैं चल रहा हूँ, हाँ? ठीक है। दोबारा मुलाकात जल्द करेंगे। ठीक है। ठीक है? ठीक। चलो, हमरा में बहुते जोर है, भतार तेरा जल्दी कमजोर। तेरे दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा। नसीबा भी क्या रंग लाया, कहाँ लाके हमको मिलाया। अरमां बुझे थे, सपने धुआं थे, मर मर के हम तो जिंदा यहाँ थे। सिंघानिया दादा। हाँ? वाह, गजब के सिस्टम है। हाँ सिंघानिया दादा, एकदम मस्त चीज है। हाँ सिंघानिया दादा, एकदम झक्कास सिस्टम है, एकदम झक्कास। का सबका साले लागत। सिस्टम है, सिस्टम है, हाँ? काम धाम नहीं करे के, जहाँ देखा वह सिस्टम है, ई है, वो है, दिमाग खराब कर देता है। सिस्टम है, देखबे सारे दिन भर। का भा सिंघानिया दादा? का भा दादा? हाँ? का भा? का भा? आवा, चली देखी तोहार सिस्टम आवा, देखा तई साले तोहार सिस्टम आवा। दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा। नसीबा भी क्या रंग लाया, कहाँ लाके हमको मिलाया। अपनी वफा के गुल खिल न पाए, मिलके भी तुझसे हम मिल न पाए। दर्द दिल हम कैसे सहें, दूर भी हम कैसे रहें। तेरा गम तेरे जाने के बाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ कुछ याद रहा, कुछ याद रहा। ए लड़के, कहाँ से? तू सब के है? उठाओ इनको। अरे सिंघानिया दादा, ई छोकरिया गाना भी बहुत अच्छा गावतिया है। गावत तो सही है। हाँ। देखा सिंघानिया दादा, का लड़की है। अरे रंजीत। गजब। ओए, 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 हेलो, ज्यादा होशियारी नहीं, दिमाग से काम ले लड़के। बहुत गजब के है सिंघानिया दादा, हमार एक जोड़ी जमे एकदम आ गया है। चुप साला। का भा? हमारे जोड़ी जमे कि तोहरे जोड़ी जमे? हैं? एक मिनट सिंघानिया दादा, एक मिनट। साले, आया जोड़ी जमाने। ए लड़की। हाँ लड़के, एकदम नीचे कर। चल। तेरे जैसे बहुत गोली चलाए और चला के चले गए। चल मेरे बंगले पे चल, मेरे बंगले पे चल। कहीं मैं जाने वाली नहीं। स्पोर्टमैन की लड़की हूँ, समझे? कराटा भी सीखी हूँ। देख तेरी बॉडीगार्डों का क्या हाल मैं की हूँ। समझ में नहीं आती, जाता है साले कि लगाऊँ तेरे को चार फाइट। ये लड़की तो बहुत खतरनाक है। कराटा वराटा सीखे है, सिंघानिया दादा हियाँ निकल ले। ओए, क्या बकबक कर रहा है? निकल साले कहीं का। आया साला, मुझसे पंगा लेने आया था। क्लास तो अपन सबका हो ही गवा। अब चला एका समझ लीन जाए। एकर पिता समझे खातिर कापी ओपी लेके बैठे के पड़ी, तो समझ में आए। अच्छा, चला फिर ठीक है, एक कापी कलम से लिख लीन जाए। ठीक है? हाँ, हाँ। और नहीं तो एग्जाम में बड़ी हो जाए दिक्कत अपना। अर्पिता! बिल्कुल। हाँ, अर्पित। कैसे का चलता है? पढ़ाई चलती है और का चलती है? अर्पिता, ई के है? अरे सचिन मुंबई में रहत, सब बचपन में रहत रहे। अब आर्मी में हो गया है, 8 दिन छुट्टी पे आवा है। अच्छा, अच्छा। हाँ, उन्हीं है अर्पित। अच्छा। आपको बताए नहीं रहे। और तो ये पढ़ाई चलती है? हाँ, सचिन एनहु दोस्त हैं। दोस्त हैं? का बा बताओ, कोनो दिक्कत का? दोस्त हैं कि केहू कुछ और आई? अरे पागल है का अर्पित? आपो दोस्त है, एनहु दोस्त है। ये कैसे बोलत है? भाग जा सारे, नहीं तो हाथ पैर तोड़ के उल्टा दे। भाग। लागत है सही माल की ना है, अर्पिता अपन एका समझिए, हमका का, हम अपन खड़ा रहा। काहे इनका मरबे? क्यों होत इनका मरबे ले आए? अर्पिता, जैसे हम तोहरे बारे में सोचत रहे ना, तू वैसे तो नहीं बाटू तू। अरे चला चला, हम तोका जैसे सोचत है तू वैसा खुद नहीं बाट्या। अच्छा। ना वहाँ बतावे तू, अपना देखा, हमका ना देखा। पढ़ाई चलती है तोका कुछ और देखा, आज की मॉडल पता है कैसे चलता बाटे? एक बात कान खोल के तो सुन लिया तू। कि हमका तू अपन भाषा सिखावा जिन, समझत यहाँ? अच्छा, तो तू अपन भाषा सिखाओ भी हमका, मुंबई वाला। बतावा तो है। हम बहुत दुनिया देखे ही। हम बहुत दुनिया देखे। चला, तू शहर में रहा, हम देहात में दुनिया देखत है बहुत। तोका सब मुलजिमा देखात ही, आर्मी की नौकरी पाई गया तो। और कोनो तो काम है नहीं, सुबह ड्यूटी, शाम ड्यूटी, कुछ तो देखे के मिलत नहीं तोका। देखा बस तोका गलत दिखाए। अगर तोका केहू भी छुअत है ना, तो हमरे शरीर में आग जैसे लग जात है। तू हमका छुआ तो हमें शरीर में आग जैसे लग जाता, समझे कि नहीं? तू कुछ और नजर से देखत, हम तोका नजर से नहीं देखित। चल, अब हम तोसे बात उतना करब। अरे दोस्त का बड़ा मारे कता, छोड़ हमसे। हाँ, बतावा। सही बताओ तही। बतावा। अगर तोहरे पास कोनो लड़का हम बैठत देखित ना, तो हमका अच्छा नहीं लागत। हमो को अच्छा नहीं लागत। दोस्त तू है, दोस्त न हुआ, शक करत रहा बेफालतू, छोड़ हमका। अर्पिता, हमका तोसे प्यार हो गया अर्पिता। प्यार नहीं तो का हो गया, कमीना का आदमी कहाँ का है? प्यार हो गया तोसी। भगा उसको दिखाना पर हम तोसी बात ना करब, चला। आवा है बड़ा। जात ही हम। जा। अर्पिता, जात ही हम। अबे समझ में नहीं आवा तो का एकरा पर मार खाया? अर्पिता, जात ही हम। कहो जात है तो कम कहते जाना। अबे समझ में तोहरे नहीं आवत बाटे। हम कतौ ना जाब तोहरे साथी, चला। कैसे ना जाब? चांद, तुम बने मेरे मेहमान। बस अर्पिता, बस। दोस्त दोस्त से रहा बस, दिमाग ना खराब करा हमारा, समझे कि नहीं? दिमाग तू जिन खराब करा, समझे ना? दिमाग तू सबके खराब करे, हम तहार खराब करे बाटी? बस। बस वो समझ, ये अपन आर्मीगिरी उठा तका, ठीक है, मुंबई मा, और देहात में तहार गिरी चले ना। बहुत बोल हो तू। बहुत बोल रहा तू। हाँ। हम कतौ न जाब, बस हाथ छोड़ा, हम चुपचाप हमरे साथे चला। हम कतौ न जाब। नहीं तोका उठाए के लेके चलब लखनऊ सीधा, समझे दिया? हम पकड़ा फ्लाइट और 2 घंटा पहुंच जा मुंबई ना, तब तक लखनऊ लेके जाइए हमका ये। बड़ा चला जा, नहीं भी तो बतउबे भाई, हम दिमाग ना खराब करे हमारे। अब दोबारा हमसे ना मिले, ना हमसे मुलाकात करे कोशिश करे, हमसे बात ना करे, अब तू जा हियाँ से। देहात के लड़कियां आर्मी वाले थप्पड़ मारती हैं। ये अपने आप का समझत हैं का है? चल। भले सरवा मार खाइस, अर्पिता हमरे संभाल लेही। ठीक है, हमार तो दोस्ती अपन बनी रही। ज्यादा सारे का। चला अर्पिता, बैठा जाए। चला बैठा। बहुत सही करू अर्पिता, ओका मार के, नहीं तो जौन है बहुत तेज बनत रहन अपने आप का। हाँ सचिन, लेकिन ठीक है, उनहू मुंबई के लड़का गिनावत थी, हमहू देहात के लड़की गिनाई थी, लेकिन सचिन दोस्त वहू रहे, दोस्त आपो रहा है। सही कहा तू। थोड़ा मैं ज्यादा बोलत रहे हैं, हाथ हमका नहीं छोड़े के रहन है, लेकिन वैसे दिमाग के खराब करते, देखत नहीं रहे कैसे बार बार पकड़ लेते रहे। का करी, कुछ हमारे दिमाग में नहीं, हम हाथ छोड़ दिन। चला ठीक का है। हम सचिन ठीक करी? चला ठीक करू अर्पिता, तू जितना बोलत रहे ने वो हिसाब से बहुत बढ़िया करे यार। ठीक है, हम चलते ही, हम शाम का मिलबे अर्पिता। दिमाग खराब है सचिन। चल अच्छा ठीक है, शाम के हैं। ठीक है अर्पिता, ठीक। चलो ठीक है। का हम सही करी मार के अर्पित का? पता नहीं कैसे हमका डाउट होता है कि हम बहुत गलत करे अर्पित का मार के। पता नहीं अर्पित अब आवे कि ना आवे। ए भगवान, दिमाग खराब हो जात है। चलो देखा, का पता दिल में कुछ उनके फीलिंग होए तो फिर अउबे करे, नहीं तो फिर ठीक है, कोनो बात नहीं, उन्होंने गलती करे यहाँ, देखा चाहिए बाद में। पता नहीं अर्पित कहाँ बाटे, 2 दिन से आवत नहीं है। उन्हों तो बहुत गलत करे हैं, बेफालतू में बेचारा सचिन हाथ रखे रहा न, और शक करे हैं, का बताई, गलत तो करबे भए, लेकिन हमका नहीं मारे के रहन, लेकिन पता है बचपन में हम ही बैठत रहे हैं, हम ही हुई हैं। दिल को रोका मगर दिल गया, दिल गया, रब तेरा शुक्रिया, इस खुशी के लिए और क्या चाहिए जिंदगी के लिए, हमसफर के लिए हमसफर मिल गया। दिल को रोका मगर दिल गया, दिल गया। अर्पिता, एक आर्मी वाले थप्पड़ मारू तू, तोहका पता नहीं ना, हम तोहसे कितना प्यार करी था। 3 दिन से तू हमका मिली नहीं ना, हमार हमार दिल एकदम से बेताब है अर्पिता। हम तोहरे बिना ना रह पाउब, ना रह पाउब हम। अर्पित, हमका पता रहन ई ठाँव मिलबे। बचपन में ई ठाँव आइके बैठत रहे ना, जब रिसियात रहे हमसे तब। का भा? कहे त नहीं इमोशनल है। बतावा। एक बात बताओ अर्पिता। थप्पड़ मार के हमका तो ठीक करू तू? अरे, ई तो मजाक में चलत रहन हमार बचपन में। तू सीरियस ले लिया का? अर्पिता, अब तू बड़ी होई गयो, समझू? तो मजाक करत रहे। तू तो यहाँ तनिक से हाथ रख ले रहे, तो कहा था चपक के पढ़ाई करती है, और तू तो सीधा प्यार के इजहार करे चला आवा रहे, तो का करे? सुना। हाँ। जब तू इतनी से रहू ना, तब से हम तोहका चाहत रहे, समझू? तो का हमको बताए रहे का तोहका चाहते? हमसे तो लड़ाई करत रहा। नहीं बोल पाए ना। मारी थी। नहीं बोल पाए ना हम, नहीं इजहार कर पाए ना हम। तबे उतनी बड़ी है। इतनी बड़ी भैया झूठ बोलती है तू। देखात है बड़ी बस। हमार बचपना वैसने है। अच्छा और बतावा, हमसे रिसिया ना? नहीं, अब नहीं रिसिया। हमका माफ कर द्या। हाँ। चला, बहुत बढ़िया अर्पित। और बतावा। अच्छा अर्पिता। हाँ? तो हमरे साथ तो शादी करबू ना? हाँ। पक्का? शादी कर, पक्का। बस, बस। चला ठीक है, चला जा अर्पित। हाँ, अब घर पे बात करा जाए। अच्छा। देखे तोका मना लीन ना। का प्रेम देसी लड़की है, देहात का। चला। चला। अर्पित, हमार डायलॉग कैसे लाग? मजा आवा ना? डायलॉग मारत रहो तू? और का, सबको इतना मार के। अच्छा। बदम मना ली थी। अच्छा। और? तोका मुंबई में बताई थी, ठीक है? ले चलबे का? सीधा चलब लखनऊ कल, ठीक है? फ्लाइट से? फ्लाइट से और का, नहीं का पैदल चलब? कब नहीं बैठे, बहुत मजा आया यार, फिर चलाओ, चला जाए। कब चलबे? जहाज पे कबो नहीं बैठी है? नहीं। कल चलती शाम की। सही में? हाँ। अरे मजा आए, चला, चला जाए। चला, चला, चला। हाँ। फ्लाइट नहीं देखी भाई। हेलो फ्रेंडो, आप सब कैसे हो? आज की भी हमारी ये वीडियो बन चुकी है और आप सब देखते होंगे, मेरे को ये पता है। और मेरी आज की वीडियो ज़रूर देखना और पहले जो बन चुकी है उसको भी देखना और कमेंट, सब्सक्राइब और खूब शेयर करना और कमेंट में ये भी बताना कि हम सब वीडियो कैसे बनाते हैं। ठीक है, तब तक के लिए बाय, नमस्कार। बाय। बहुत शाम हो चुकी है, ठंडी लग रही है दोस्तों, बाद में मिलते हैं अगले वीडियो के साथ। ठीक है, बाय।